तो दोस्तों नमस्ते, प्रणाम। हम ये वीडियो इसलिए बनाने जा रहे हैं कि हमारे हस्बैंड यानी कि हमारे चंदन घर पे नहीं थे। इन्होंने क्या हाल किया हमारा, इसलिए गाना गा रहे हैं, सुनिए पहले। कि जब से सूना है दर्द दूना है, ओ जब से सूना है, ओ दर्द दूना है, जाके सौतिन को गिफ्ट वो अनोखा दिया है, भतार मेरा होली में धोखा दिया है, भतार मेरा होली बड़ी दुख की बात में बा। धोखा दिया है। वैसे हकीकत सही बताई, पहले चंदन के लगावे चाहत रहा, लेकिन चेला चपाटी पहले हम पहुंच ये गए। भी ना कहते भतार मेरा होली में धोखा दिया है। आए बहनी भाई, यहीं का हम ये भी ना कहते, सुना है, चला गए तो अकेले पास सब लपेट दिए। हाँ भाई। दो दिन तो बचौते हैं। अरे, तब हाँ, तब का? का वो बचा रहतन का? तब का? तब तो मजा आवत जी। तब दुनिया में मिल तो है रंग इतने। हम तू रंगा है। हाँ, अबे माई बेटवा का हम रंगे हैं हमका। माई बेटवा गीला वाला होली नहीं से शुरू करें, सूखा वाला होली। और इतनी होशियारी से आ रही हाथ गिन बनी, उनमें रंग ना डाल डाले क्या रहे? के? ए, हाँ, सब लइका एक तक में हम खुद डाल रहे हैं। दूसरे के होशियारी जा रहे। अपना एक डिब्बी रखी अपना चोरी बता ये जान ले, इतना रंग लाग बा, इतना सब लगाए हैं। एको हम अपने लगे सुनाए लगाए। का लाओ खेले में और ये सब होशियारी करते हैं, देख ले, सोच ले पहले, हम इतनी सीधी सादी अच्छी सी लड़की औरत। दारू पिए है ना, आज होली के दिन दारू पिए है। हाँ, और हम गाना गाए के डांस कर देखा पहले। सब होली खेलते नहीं, यानी दुल्हा के याद में मस्त हैं होली त्योहार में। पहन नाचत रहे।